अरे मोरी माई, एदन तिनहउ सारे में देखा, एदन त हमार गेहुआ के बोरवा उठा लेके रहते हैं। तो ये सारे बताई थे के, हे सारे हे। रुका सारे, वो आवत है, रुका। तबीयत बहुत खराब है। हे भोलेनाथ, उठाइ ले अब हम्मै, अब हम जियब ना। सारे तीन ठे बेटवा हैं, कभौ नाय हाल चाल पूछतेन। दिन भर सारे घूमत रहत हन। ऐसी बढ़िया भगवान तू हम्मै उठाइ लेते। काका। का है बेटवा? पहले तो उठा बैठे। अरे बड़ी आई हो। का है बेटवा? हमार बात कान खोल सुन ले। बतावा बेटवा, का बात है? बात यही है, तोहार तिनहउ बेटवा गरन हमरे की चोरी करे। जब हम देखे है, वो सारे भाग लेहन। हम दौड़ाऊ रहे, लेकिन सारे भाग लेहन, हम पकड़ नाहीं पाए। आ उनका से समझाइ लिहा, आज के बाद हमरे ही चोरी करे अइहीं जिन। अगर चोरी करे आइ गएन, हम पकड़ लेहे, फिर जान ला उसे नाही नहीं है। अरे बेटवा, ओधन के तरफ से हाथ जोड़ के हम माफी मांगत ही। आज से तोरे खियाँ चोरी करे न जइहें। जान ला कितनी उमर गुजर गई हमार, ओधन को रहना ही सुनत सुनत। आवे दे, हम समझाइ देब ओधन के बेटवा, जा तू। हाँ, फिर उनका से समझाउ लिहा। हम बहुत खराब आदमी ही, और जितना नीक ही है, उतना खराब है वही। ठीक है? ठीक है। आ दोबारा दिखाई गए त फिर समझ लिहा। ठीक है बेटवा, जा तू। फिर चीन्हा हम ना तोहार बेटवा है। ठीक है। यही बार समझाइ देई तो। ठीक, ठीक बेटवा। ठीक है? ठीक। जात ही। जा, जा। इधर सारे तीनों मिली नरक मचाए हैं। जवन 2, 4, 10 दिन जीवइया ही, उहा न जिए देई। कहो बेटवा, हियाँ आवा, बैठा रच के। कहाँ गए रहे बेटवा? कहाँ गए रहे? हाँ। ओ बाबू, बगिया में गए रहे, वहीं गोली होत रही है, लूटपाट मचाए देन, सब ले ले भाग लेहन गोलिये। हम सब जानत ही बेटवा, तू सहे कहाँ गए रहा। अरे बेटवा, तू सहे गोली खेले नाय गए रहा, गए रहा जगमोहन खियाँ चोरी करे। अबे ओरहन लइके आए रहन बेटवा, सुधर जा, जा तू सहे, काहे हम्मै जिए नाय देता है? अरे बाबू, कहाँ तोहका हम सहे ना जिए देता है? अरे बेटवा, हमार बात तू सहे काहे नाय मानत है? जब तक हम सही सलामत रहे, तब तक तोहार सहे क ओरहन थामे है। अब हमार मरइ क उमर आइ गे बाटे, अब हम ओरहन न थाम पाउब बेटवा। तू सहे चोरी करे छोड़ दे बेटवा, बतिये समझत है ना, सुधर जा बेटवा। देखा बाबू, हम सब एकदम साफ साफ बात बतावत ही। चोर इनके सब दिन हमसे खाए पिए बाटी, चोरी के अलावा हमसे सब से कौनो काम होई होई न पाए, साफ बात बतावत ही। हाँ बाबू, भैया बात सही कहत बाटे ना, हम सबे चोरी करे के अलावा कौनो काम धाम कइ न पाउब। ठीक है बेटवा, जब तुसै तीनों जने चोरी के अलावा कौनो काम न कइ पउब्या, तो हमार तीन बात कान खोल के सुन ला और ओकर तीनों बात के हरदम पालन कर्या, तबे हमरे मरे के बाद हमरे आत्मा के शांति मिले बेटवा। ठीक है बाबू, तू अपन तीनों बात बतावा, हम तीनों भाई मिल के तोरे तीनों बाती के हमेशा पालन करब, का हो? हाँ बाबू। हाँ तो बेटवा, तीनों जने हमार तीनों बात कान खोल के सुन ला। पहिले बात है कि कंजूसे खियाँ चोरी जिन कर्या। ठीक है बाबू, कंजूसे खियाँ हमसे चोरी न करब। हाँ बेटवा, कंजूसे खियाँ चोरी जिन कर्या। और दूसरका बात, अहदी खियाँ चोरी जिन कर्या बेटवा। ठीक है बाबू, हम सबे अहदी खियाँ चोरी न करबई। हाँ बेटवा, लागत है हम जियब न बेटवा। हमार तीसरकी बात सुन ले बेटवा, हमार तीसरकी बात यही है, जे मजबूर रहे ओकरे खियाँ चोरी जिन करा बेटवा, और ओकर होइ सके त मदद कइ देहा बेटवा। बाबू। बाबू। ए बाबू। बाबू। ए बाबू। अरे मोरे राम। बाबू। ए बाबू। बाबू मर गए यार भैया। हाँ बाबू, तेरा ये करे पड़े यार। तोहका सारे तेरा ही परी आए। हमरे ई टेंशन दाबे आहे बाबू, काऊ तीन ठे बतिये बताए न, जौने के पलनवा करे के रही, हम तो भुलाए गए, एक्कौ ना याद बा। हमरे लास्ट वाला याद है। लास्ट वाला याद है? हाँ। बता, बता। कहेन है, मजदूर आदमी के चोरी नाहीं करे के है। हाँ, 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 सही कहते, सही कहते, मजदूर खिया चोरी नाहीं करे के बा, हाँ। बक सारे, मजदूर खिया नाहीं, मजबूर आदमी के। हाँ, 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 सही कहत बा। मजबूर जे परेशानी में रहे, ओकर मदद करे के है, ओकर खिया चोरी नाहीं करे के है। हाँ, और पहिले वाला हमरे रस्ते से याद बा। पहिले याद है? बताओ, बताओ, बताओ। कंफ्यूज मनई खिया चोरी नाहीं करे के। कंफ्यूज मनई खिया नाहीं सार नाहीं के। हाँ? कंजूस मनई खिया। हाँ, कंजूस, कंजूस, कंजूस। पहिले मिल के कंजूस, तीसरका मिल के बा मजबूर, दूसरका हेरे, दूसरका हेरे, दूसरका हेरे। दूसरका हमका पता है। पता बा? हाँ। अरे बता, बता, बता। दूसरका ई है कि मेहंदी वाले खिया चोरी ना करे के। बक सारे, मेहंदी वाले ना रे। हाँ। अहदी मनई खिया चोरी ना करे के बा। हाँ, हाँ, हाँ। पहिले मिल गवा कंजूस मनई खिया चोरी नाहीं करे के बा। हाँ। और दूसरका मिल गवा अहदी मनई खिया चोरी नाहीं करे के बा। और तीसरका जे मजबूरी में रहे, परेशानी में रहे, ओकर मदद करे के बा, ओकर खिया चोरी नाहीं करे के बा। हाँ। लेकिन सारे ई सब छोड़, पहिले बाबू के सोच, बाबू मर गए। अरे बाबू। अरे, एक लोटा पानी दे दे तो। ला। इतना खांसी आवत है तोहरे। हमरो बतिये सुनत हा? सुनत ही, सुनत ही, बोल। कहत है तोहरे इतना खांसी आवत है, तोहरे अंदर बुखार है। अबे 12 बजत बाटे, अबे समय बा, चला गाड़ी घोड़ा मिल जाए तो ओकर दवाई ववाई देवाई दे, ना रात के बीमार हो जाबा। बताओ हम मेरा जात है का करबै? आरी बगल जनते है कैसे मनई हन, हमार बात के माने ना। चला उठा। अरे त परेशान जिन हो, सर्दी जुकाम आटे, सर्दी जुकाम में दवाई ना कराई जात। दो चार दिन देखत ही, ओकरे बाद आराम होइ जाए, सब ठीक होइ जाए। ना आराम होए तो चल के लइ लेब। हाँ, न ले, एका लइ जाके धइ दे। आ तो एको बार हमार कहा मानत है, अपने मनमानी करत है। काव मानी? हैं? सारी जिंदगी कमाने, घर दुआर, खेती बारी, इतना सब कुछ बनाए, चारों कोन दुरुस्त करे के कोशिश कीन, लेकिन भगवान एक कोन जौना हमार खोड़ कइ देन। आखिर केकरे बिना इतना सब कुछ करता ही? भगवान एक ठी औलाद देहे होतेन, तो हमका न केहू से चरौरी करे के पड़त, न केहू को गोरधड़िया करे के पड़त। लेकिन दया नाय किहन भगवान हमरे ऊपर। अबही केहू से चरौरी कइ दी कि हमार दवाई लाए दे भइया, तो मुँहे पे कहिए, "हाँ चाचा, हाँ।" अब पीठ पीछे तुरंते कहिए, "अरे नरबसिया सार, एके मुँह देखे पाप बा, ई जल्दी मरत तो पिंड छूट जात।" ले बिना सब इतना बड़ा मुँह फारे यहाँ, लेकिन सेवा पाती करे बिना केहू ना है। तोहका हम का बताई, लड़की बच्चा टेंशन जान ला, हमहू खाई डावत बा। भगवान हमका एक औलाद दे होतेन, त हमरान पड़ोसी केहू के न मुँह लखित। लेकिन अब तू ये दशा में बाटे, हम का करी, हमरे कुछ समझे ना आवत है, न तू हमारे को बतिये मानत है। अब का की नहीं जाए, जब भगवान के दया ना आवत है, तो हमरे तोरे के कुछ न होई। जा तै आपन काम कर, हमका आराम करे दे। का रे गोधना? हाँ बाबू। पैंटवा कैसे निकारे गोड़वा के? अब बाबू के गोड़ उठावे, 1 घंटा पैंट पहिने, एसी ठीक उलरा है, उलरा रहे दे, परेशान जिन करा हमका। ठीक है ससुर, जिन पहिरे, आदि त आबे करे। एक काम करता, हमरे भूख लागा है, तू जाता चाउर धोए उते, हम ओका धई दे, चुर जाते, खाए उठते। तू बाबू दुनिया भरे के नखड़ा बताया, अब वह चाउर धोए के लेहे आओ, कहबे आगियो बार दा। अब आग बारे बिना लकड़ी हेरे के होई, फिर माचिस हेरे के होई। अब के दुनिया भरे के झंझट करे, एसी ठीक अब संझा के बनाया, खाए पी के सो जाए। चल ठीक है ससुर, जैसे तोर मन कहे। अब रहा संझे खाना बने, आराम कर ले। केतनो जल्दी करा, सरवा रोज लेट होइ जात है, का बताई, बतावा। कई बजा? रुको पहिले। का भरे? का भरे नाय? आज कई महीने से कहत ही हमार झुमका टूटा, बनवाए दे, बनवाए दे, बनवावत नाय है। रह जे भैया, अगले महीने बनवाए देब, तोर कुल कमवा झुमके बदे रुका बाटे। हाँ, कुल काम हमार झुमको बरे रुका बाटे। ये सब शादी बियाह निचका जात, हम का पहिनबै? अरे भाग्यवान, परेशान जिन होआ, हम झुमको तोहार बनवाए देबै। अबे हमका दुकान में जाए देर होत बाटे भाई। नाही, जाई ना देबै दुकान पे। पहिले तू माना, हमार झुमका बनवावे, तबे हम जाए देब, ना जाए ना देब। अच्छा ठीक है, हमका दुकान पे जाए दे, संझा का आवत है, हिसाब पाती करब, अगर यह महीना फायदा बढ़िया भर है, तोर झुमका बन जाए, टेंशन जिन ले। ये देखा, हिसाब पाती में चाहे नफा हो चाहे घाटा हो, हमसे ऐसी नहीं मतलब है, मगर हमार झुमका बने चाहे बने चाहे, बस हम ये जाने। चल ठीक है भैया, तोर झुमका बन जाए, हमका जाए दे, ठीक है, देर होत बा। हाँ, आज बने चाहे। हाँ ठीक है, चल। देखा भैया, जानते हैं? हाँ। बाबू के जान ला जवन होए के रहा होई गे भाई। अब दुनिया भर के टेंशन लइके बैठे कौनो मतलब बा वा नाई। सही कहत है यार। यही बिने कहत ही, अब सब कुछ भुलाए के अब अपने काम पे ध्यान देवा जाए, ज्यादा सही रहे भाई, तब कुछ खाए पिए के मिले सही से, नाहीं तो ऐसे खाए बिने मर जावा जाए होए, कौनो मतलब निकरे करे में। सही कहत है भैया, अपनो सभे अब चली अपने ड्यूटी पे लग जावा जाई। हाँ, एक बात और। हाँ। का हो? देखा, दिन में जब चोरी कइ जात रही, सारन चीन्ह लेत रहन यार। सही कहत है, बाबू लगे रहन लेके आवत रहन, बाबू संभाल लेत रहन। हाँ। अब देखा, चीन्ह लेइहीं तब डायरेक्ट अपन से पकड़ के मारिहीं। यह बिने। हाँ। अब दिन की चोरी बंद। अब चोरी कइ जाए रात रात। रात रात? हाँ, चोरी कइ जाए रात रात, जहिए केहू जान न पावे, आराम से आपन से काम हो जाए। सही कहत है। ना? हाँ। एक काम करा। हाँ? आवा चली घरे, कुछ देर सोई वोई लिया, रतिये अब चोरी करे के है। हाँ, सही कहत है भैया। हाँ। आवा चली घरे। चला। का रे गोधना? हाँ बाबू। सुबेरवा खनवा नाई बनाए है। हाँ। अब संझा होइ गया, अब बनाई दे। ओ बाबू, दुनिया भर के झंझट करता है। के संझा खाना पीना बनोए? ऐसी ठीक यही टाइम ही पानी पी के सो जाए, सवेरे उठे होए, खाना पीना बनाए होए, बढ़िया से खाए होए। चल ठीक है, लेकिन सुबेरवा बनाई दे खनवा। ठीक है बाबू। एक काम करते। हाँ। जाते पानी लेते तो पानी पी ले, सो जाए पी के। अब बाबू के उठे, अब लोटा हेरा, फिर नलका जा, फिर पानी चलाओ, लेके आओ, फिर पी लेबे। पिए के बाद पेशाब लग जाए तोरे। अब उठबे तू, बोलबे पेशाबो करे उठबे कि नहीं? नहीं, नहीं, हम रात बिरात उठ ना पाउबे। हाँ, तो चुप मार सो जा, सवेरे खाना पीने मिले। चल ठीक है, ऐसन कर। हाँ। दरवाजा खुला है, दरवाजा बंद कर दे। अरे दरवाजा बंद का कइ दे, सोना चांदी धरे है का, तहार लूट लग जाई। अरे जवन कुछ बा, बात आऊ। हम बंद उंद करे नहीं चाहब, चुप मार सोवा। चल ठीक है, जिन बंद कर, सो, मौन बंद कर दे। रुका, रुका, रुका। देखा, चोरी करे के यही सबसे बढ़िया समय है। 11 से लेके 12-1 बजे तक मनई पहली नींद में सोवत है, एकदम गहरी नींद में सोवत है। हाँ, समझ ला, मरी गए। मरी गए। यही बिना चलता है गाँव में, जौने घरे में मौका मिले, तुरंत हिला चोरी कइ के भागी आवा। सही कहा। समझा ना? हाँ। आवा, आवा, आवा। चलो। बड़वार घर लागत बाटे, उज्जर उज्जर पेंटा है। सही कहत है। चली कोशिश करी क्या? चल। तोहूँ सझवै से परेशान हा 10 रुपया खातिर। जब यह महीनवा में 4-5 लाख का फायदा भवा बाटे, तब का 10 रुपया खातिर परेशान हा? चला हे, 12 बज गवा, चला खाना खा पहिले। 10 रुपया कैसे आवत तोहका पता बा कि नाहीं? हाँ? हम 10 रुपया के चक्कर में समोसा नाहीं खाई, चाय नाहीं पीत, 1-1 रुपया जोड़ित है, बचाइत है, तब जाए के आज इतना फायदा भवा बाटे। अब तू कहा तो 10 रुपया, तोहका खाना के लगा बाटे। जब तक हिसाब हमार क्लियर न होए, तब तक आज हम खाना न खाब, चाहे भिनसार हो जाए। बताओ, बताओ। अरे राजू, 10 रुपया इधर उधर आवत जात रहत है, 10 रुपया खातिर परेशान है। चला चुम्मा खाना खा। राजू वाजू नाहीं, पहिले जब तक हमार 10 रुपये मिले ना, हिसाब क्लियर होए, तब तक हम खाना ना खाब, ठीक है? तोहका काव बतउबे करी? का बतउबे तई? हैं? का बतउबे? हियाँ 10 रुपये की नुकसानी होत बाटे, तोहार तो हर महीने फरमाइश, फरमाइश आवत रहे, हमका ई बनवाए दे, ऊ बनवाए दे, ई बनवाए दे, तो हियाँ 10 रुपये कहाँ से आए? गरमावे करत है, एको बनवावे करत है, हर दाई कहत है, "अगले महीने, अगले महीने", एको बनवाया है? हाँ, एको न बने गाना, जब तक हमार 10 रुपये के हिसाब बराबर न होए, तब तक गाना ना बने, ठीक है? जल्दी जल्दी भाग, भाग। हाँ, जात हबे की, हम जाते खाए पी के सोब, हला हला बिगाड़ देते अपन में फिर से जोड़ा। कहो, कुछ याद आवत बा? हाँ। का? बाबू बतिया याद आवत है यार। हाँ यार। बाबू कहे रहे ना, जवन कंजूस रहे, ओकर घर में चोरी नाहीं करे के है। नाहीं तो बाबू का आत्मा के शांति न मिले यार। ई सरवा एक नंबर कंजूस है, 10 रुपये खातिर सार खाना नाहीं खात बाटे। नहीं बतावा, ओकरे मालकिन कहत हइन 4-5 लाख रुपये के फायदा भा बा, 10 रुपये हर बाहर होत बा, तू तभी नाहीं खाना खात है। बतावा, इनसे बड़ा के कंजूस मिले? जाए दे, इनकर घर में चोरी करब बेकार है। इहाँ चोरी के लिए बाबू का आत्मा भटके। सही कहत है। काम करा। हाँ? अंदर चला, हेरा जाए को तो। चला, पहले सरवा बोहनी बट्टा खराब चला गवा बाटे। आवा चली। अंदर हेरा, अंदर। ए? दरवाजा खुला है रे। हाँ बे। घर का दरवाजा खुला है राजा, राजा, जल्दी से चोरी करके वापस आजा, आजा। ससुर, हियाँ मुजरा करे आई बाटू, चोरी करे आई बाटू? Sorry, sorry. केवाड़वा जब खुला है, तो गत्ते चला चोरी चोरी के भाग जावा। बाबू, हे बाबू। घरा में तीन ठो चोर आएन, हल्ला मचाए देते, गाँव वाले चला होते, पकड़ के मार देते चोरन के। हम हल्ला न मचाब, तोहका मचावे का है, तू मचावा। बाबू, अब तोका बताए दे, मचाओ चाहे जिन मचाओ, हम चलते सोवे। ए, सोते हैं सरो, जो तोहका अपने भविष्य से न्याय परी, हमार काम हो गया है, बीत गया है। ठीक है, सोवा। सो। कुछ याद आवत बा? हाँ। का? बाबू के दूसर की बतिये। का कह रहे हैं? इहे कह रहन बाबू कि जे आदि रहे ओकरे घर में चोरी जिन के है। और इधर सारे एक नंबर कह दिए हैं। ए भाई, हम तो कहते हैं, इहूँ रहे चोरी करे के। हाँ, और का? नाहीं बाबू का आत्मा शांति मिलबे करे, बाबू यार वार भटकी, फिर दुख होए। एक काम करा। हाँ? चला, अंत चोरी करा जाए। चला। चला। ए भाई। हाँ? कहत है? हाँ। ये सारे बड़ा हाथी है ना? हाँ। एक काम करता, दरवाजा बंद कर दिया। हाँ। ना, इस सरवा बाहर दूसर कौनो चोर आई है, चोरी कर ले, फिर दिक्कत आए ने। सही कहत है। बंद कर दे। बंद। जानते हैं? हाँ। वाह, वही घरे में चले के बा। उमेन वाले में? हाँ, उमेन वाले में। लेकिन कौनी चला जाए यार। हे? हाँ? या, एके चला चल जाए। एके? हाँ। सीढ़ी जनात बा ना? हाँ, हाँ। हाँ यार। एक काम कर। हाँ? चल, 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 चल। देख, बहुत बड़वार घर आय। ये घरे में सोना चानी पैसा कौड़ी खूब होए। सही कहत हा। एक काम करा। हाँ? इतना रूम दिखात आय ससुर, एक एक रूम में हिला, जौन कुछ पावा बटोर के लेके आवा। ए, हाँ। हम तुहिन के लिए खोल अरे सारे। पहले पैसा कौड़ी है, वो बन जाता है। का पाए? सारे नइखे, हम पूरा पैसों के पेटिये ले आए। का बात करे? कसम से। भाई, का पाए रे? हमरे वाले में गटई मंगलसूत्र उठाई, हार हो रहा है। हमरे में पायल ओयल है, गोड़हरा ओड़हरा है। अरे मोरी बाप रे। मोट मोट आय। एक काम करा। हाँ? जल्दी चला, भाग चला। चला, चला। आवा, चल। एक मिनट। एक की चलबा, दो तीन छत डाकै परे। सही कहते हैं। वो देख, खाली कुंडी खोले बा, ओकरे बाद डायरेक्ट बाहरे। सही कहा था। चल, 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 चल। ए, नकिया उकिया एकदम साट लिहे है, सांस लेत ना बनत बा। ए भाई। भगवान, अब हम का करी? हमका कतौ लइ चला, ना हम बचब ना। अरे भगवान, तोहका हम तबही कहत रहे ना, कबे दिन बा 12 बजे बाटे, गाड़ी घोड़ा जाए, चला दवाई देवाई दी, लेकिन तू हमार बात एक्कौ नाहीं मानता। बताओ, अब हम कहाँ ले तोका लेके चली? बताओ, कहाँ लेके चली तोका रात में? अरे, देखा, कौनो से चोरी बिनती करा, दो चार पैसा लिख दे सारन के। अरे, रान पड़ोसी केउ न साथ देही। अरे, दो चार पैसा पइहें तो ही लालच में कुछ तो दवाई दरमत करवइहें। भगवान, हम कहाँ जाई, अब का करी? अरे, हमरे बुढ़ऊ के ज्यादा तबीयत खराब हो गई बा। ई हालत देख के कुछ समझ में आवत तोहका सभे के? हाँ, बाबू अपने सब काउ कहे रहे ना? यही कह रहे हैं कि जे लाचार रहे, मजबूर रहे, मुसीबत में रहे, ओकर मदद कइ दे, ओकर घरे चोरी जिन करे। ए भाई, हम चोरी वोरी न करबै। हाँ, जिन करब भाई, धाई के। नहीं जानते हैं, बाबू का आत्मा के शांति न मिले। सही कहा था। एक काम करा। हाँ। चल, इनकर मदद कइ दी, इनका हॉस्पिटल तक पहुँचाई दी। सही कहा था। हवा। का करी हम भगवान, हम का? का भा, का भा, इनका का भा? तू सब के हा? तू सब के हा, हाँ? अरे हम सब के ही, ओका छोड़ा, इनका का भवा? अरे हमारे बुढ़ऊ बहुत बीमार है बेटवा, ले चल दवाई वाई देखा देता, बहुत तबीयत खराब बाटे इनका। हमसे हॉस्पिटल तक पहुँचा देता ही, लेकिन पैसा कौड़ी ना हमरे से लगे। आ, ओकर टेंशन जिन ले जा, हम सब देबै। चला, चला। ओढ़ाई ले, ओढ़ाई ले, ओढ़ाई ले। हाँ, चला, चला, हाँ, चला, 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 चला। आओ भैया, आवा, आवा, आवा। चला, चला, चला। चला, चला। चला, चला। तू सब जान ला, भगवान बन के आ गया। और कुछ ना है, हमरे बुढ़ऊ के लग जा सुई दवाई करावत, हम तो अकेले पगला जाई। आराम से, आराम से, आराम से। बैठ जाए, बैठ जाए, बैठ जाए। बस, बस, बस। देखा चाचा जी, हमसी सबे से जितना होइ सका उतना आपके मदद हम सबे करे। अब हम तीनों जने जात ही अपने अपने घरे। अपने अपने घरे? अरे बैठा, बैठा, बैठा। अरे भाई, तुसे रात में इतनी हमार मदद किहा, हम चल ना पावत रहे, हमका कान्हे पर लाद के अस्पताल लइ गया, हुआँ सुई दरमत जौन कुछ भी दवाई ववाई लाग सब ओकर करवाया। और अब कहा था कि ऐसे चल देई। अरे हम ठीक होइ गई तो इतना एहसान फरामोश ना रही। ई तो बताओ बेटवा कि तुसे अहा के, कहाँ तोहार सबके घर है, कहाँ दुआर है, तोहार सबके नाम का है, और हमरे गाँव में कहाँ आए रहा हा, कुछ तो बतावा। आखिर इतनी उम्र होइ गई, हम तो तोहका कभो ना देखे अपने गाँव में, कुछ तो बतउब्या। देखा चाचा जी, हम सबे ढेर घुमाए फिराए के बात ना करब, एकदम साफ साफ बात बतावत अही कि हम तीनों जने अही एकदम सग्गई भाई। अच्छा, अच्छा। हाँ, तीनों जने पक्का चोर हुए। चोर? ना, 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 ना। तू सही चोर ना होइ सकत्या। आखिर काहे मजाक करता हा? अरे यार चाचा, सहिए सही हम सब चोर है तीनहु भाई। हाँ, एकदम पक्का चोर। तोहरे आँखी में से काजर चुराई लिए, तोहका सही पता न लागे। नहीं, नहीं, तू तो लागत हा चोर, लेकिन ए दुइ जने बिल्कुल ना है, ए दुइ जने चोर ना होइ सकते हैं। ए दुइ जने मिस्त्री हन चोर के, हम तो हेल्पर है, हम तो खाली सामान ढोई थी, चोरी ये दुइ जने करत हन। बतिये सही है चाचा, हम सब चोर ही। चोर है? जब तू सब चोर है तो फिर हमार मदद काहे करत गया? देखा चाचा, ओकरे पीछे बहुत लंबी कहानी है, छोड़ा जाए दे, अब हमका से घरे जाए दे। ए भैया नहीं, सुना, बतिया बताए जा, नहीं तो हमरे ऐसे अंदरवा हौलत रहे। आखिर का बात आटे बतावा, काहे हमार मदद किहा? देखा चाचा, जब इतना जिद करते है, त ला सुना, हम बतावे चलत बाटी। अब बात ऐसे ना है चाचा जी कि हमरे से कहानी की शुरुआत हियाँ से होत है कि हमरे बाबू जवन रहन, वो बड़ा गरीब मनई रहन। ये जान ला कि दिन भी मजदूरी कराएं, दिन भी खटाएं, तब संझा कुछ लइके आवें, तो वही बनवाएं, तो हम तीनों भाई खात पियत रहे। अच्छा, अच्छा। इहे जान ला कि हम तीनों भाई उहे देखत देखत उबियाइ गए कि हमरे बाबू दिन भर खटत हैं, तब संझा के लइ आवत हैं, बनवत हैं, तब हमसे खाइत हैं। इहे जान ला कि जब हम सभे अपने हाथे गोड़े खड़ा भए, त हम सभे ई सोचे कि हमार बाप जौन करत है, हम तीनों भाई ऊ काम कभौ न करब। हम तीनों भाई कुछ अलग करब। बहुत बढ़िया बेटवा, बहुत बढ़िया। ई जरूरी ना बा कि बाप अगर खट के मर गया है तो बेटवो खट के मर जाए। हाँ। हाँ। यही बिने हम तीनों भाई शुरू कर दे चोरी। चोरी? अरे राजू, चोरी? अबे और सुना। हाँ, बतावा। इहे जान ला, हमरे बाबू हमका तीनों भाई के रोकत, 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 मनावत, मनावत, सुधारत, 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 बुढ़ाई गए। लेकिन सुधार नाहीं पाए। फिर एक दिन बोलाए, कहेन कि बेटवा तीनों जने हियाँ आवा। हम सभी गए बैठे, ओकरे बाद कहेन बेटवा कि तू सभे सुधरब्या कि ना सुधरब्या, चोरिया छोड़ब्या कि ना छोड़ब्या? तो? लेकिन हमार तीनों भाई के एक्कै जवाब कि बाबू, हम सभे जवन जिंदगी भी करत चला आवत ही, उहै आगे करब बस। चोरी? हाँ, चोरी। तब हमरे बाबू कह दे कि जब बेटवा तू सभे ना मनब्या, तीनों जने चोरी करबै करब्या, तो जा सारे चोरी कर। बक सार माई के, तीन ठे बात बताए रहन हैं। अच्छा, हाँ, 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 तीन ठे बात बताए रहन। कहेन कि हमार फिर तीन बात गठियाइ ले। अगर तू सब चोरिये करबे, तो हमार तीन बात गठियाइ ले। तीनों बात कभो भूले जिन, और यह तीनों बाती के हमेशा पालन करे, तबे हमरे मरे के बाद हमरे आत्मा के शांति मिले, ना तो हमरे आत्मा के शांति उन्ति मिले ना। लेकिन बेटवा, उ तीनों बतिया का रही? उ बतिये इहे रही चाचा जी, पहली बात जौन रही। हाँ। हमरे बाबू कहेन कि बेटवा चला चोरी करा ठीक है, लेकिन पहले बात चोरी ओकरे खिए जिन करे जे बहुत कंजूस रहे, समझता है ना? हाँ, हाँ। और दूसर की बात कहेन ओकरे खिए जिन चोरी करे जे बहुत अहदी रहे। और तीसर की बात कहेन कि ओकरे घरे चोरी जिन करे जे लाचार रहे, जे मजबूर रहे, जे मुसीबत में रहे, ओकर मदद कइ देहा, लेकिन ओकरे घरे चोरी जिन करे। अच्छा, तब फिर? तब फिर का? काल रतिया निकरे चोरी करे। हाँ। पहुँच गए के घरे में, तबले हमार नजर पड़ी कि सेठवा जौन रहा, एक नंबर कंजूस। 10 रुपया बिना यह जान ला चाचा जी, खाना पीना छोड़ के बैठा रहा। 10 रुपया बिना? 10 रुपये बिना। यही बिना हम सभे अपने बाबू के बात याद करे कि वह हमरे बाबू का आत्मा के शांति न मिले। काहे से कि बाबू हमरे कहे रहे ना कि कंजूस की चोरी जिन करे, हम उसे भागी आए। फिर दूसरे घरे में हिल गए चोरी करे। तब फिर? तब फिर का हुआँ हिले, तबले दुइ मिलजोलरा रहेन। हाँ। उधर हमका से देख लेहन, कहेन कि बाबू हे या हमका लागत अपने घर में चोर आइ गएन, हल्ला मचाए दे, गाँव वाले आवैं। वो हरीश बपो कहत बा, सारे हम काहे हल्ला मचाए दे, तई हल्ला मचाए दे, गाँव वाले आवैं। एकर मतलब समझे? नहीं। अरे चाचा जी, उधन अहदी रहेन, तबे देख तो मिली हल्लवा ना मचाएन। हाँ। वो ओका कहत, वो ओका कहत बा। फिर? जब जान के अहदी है न, हाँ। फिर हमका तीनों जने के अपने बाबू के बात याद आइगी कि बेटवा जे अहदी रहे ओकरे घर में चोरी जिन करे। बिना चोरी करे हमसे वहाँ से लौट आए। तब फिर? तब फिर का हो? हुआँ से आए, आपके घर में कूद गए। अच्छा, हमरे घरे में कूद गए, हमरे घरे में कूद गए? आपके घर में कूद गए चोरी करे बिना। चोरी करे बिना? हाँ। पेटी अटैची के ताला साला तोड़ के जवन कुछ पाए, गहना गुरिया, रुपया पैसा, सोना चानी, सब गोलिया के गठरी बनाए लेहे। लाई के कान्हे पे लाद के निकरत रहे। हाँ। इतने में आपको ऊपर निगाह पड़ी कि आप बीमार रहा, बचे के हालत नाई है, माता जी रोवत हईन, हाँ, एकदम लाचार है, मुसीबत में है, परेशानी में बाटे। फिर हमरे बाबू की बात याद आई गई। हमरे बाबू का कह रहे, निहेत कह रहे हैं, जे परेशानी में रहे, लाचार रहे, ओकर मदद कर दिया, ओकर घर चोरी जिन करे। अच्छा। फिर आपका मदद करे, गहना गुरिया वहीं कुल धरा बाटे गठरी में गठियाई के, ओका अपन धई ले जाया। अब हमसे जाते ही, इतनी कहानी रही, अब जाते ही। हे बेटवा, हे, सुना, सुना, जैसे इतनी देर, वैसे 2 मिनट और बैठिया बस, हम आवत ही। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। का भवा? कहत ही हाँ? कि इतना ईमानदार चोर तो हम अपनी जिंदगी में ना देखे कबो। सही कहता हो। भगवान राम के बाद इतना आज्ञाकारी बेटवा तो हम अबे तक कतौ ना सुने ही। हमहू ना देखे रहे। हाँ। उहो चोर। उहो चोर तो ठीक, बताएन कि बाप मर गया है, बाप के मरे के बादो जो ना अबे तक उनके बात मानत हैं ना। सोचा, हाँ। कितना नीक लड़किया है ना। कहतू तो एक बात कही, बुरा न माना तो। नहीं, नहीं, कहा, कहा, का बा? देखा, भगवान हमका तोहका औलाद नाहीं देहे हैं। हाँ, देत नाहीं हैं। और इन्हन के माई बाप के साया नाहीं बा इनके सर पे, तो अगर कहतू तो इन्हन का अपनिया लीन जात, इन्हन का महतारी बाप मिल जइहें और हमका तोहका औलाद मिल जइहें। एक बात मैं कही? हाँ। तू हमरे मन के बात कहि देहा। सही में? हाँ, हमारा मन रहा, लेकिन हम कहे कैसे कही तोसे, लेकिन तू कहि देहा, चला, ओहन बापो ना आए, ना महतरिये भी केहू ना आए न, आ हमरे तोहरे लड़के बच्चा ना आए हैं। आ हमार बुढ़ौती के, तोहार बुढ़ौती कैसे पार होई बतावा? अगर तो, हाँ, बुढ़ौती तो ठीक है। इन्हन देखा बताएन गरीब है ना, हाँ, हाँ। और पेट पाले बिना चोरी करत हैं। आखिर आपन ई धन दौलत कौने काम में आए? कौनो काम के नाई में। आखिर जब हम तू मर जाब, तो ये जौन इतना बड़ा बड़ा मुफारे हैं, वही सब हड़प लेइहें। देखत हा, लखत हन का बूढ़ा बूढ़ी मर जाते ना, हम हड़प ले जगह जमीन। तो होइ सकत भगवान हमका तोहका यही बिना औलाद ना देहे हैं कि हमरे तोहरे बहाने इन्हन का भला होइ जाए। सही कहता हो। हैं? चला ले लीन जाए। चला कतो जिन जाए देना, लड़किन बहुत नीक लागत है, बहुत संस्कारी हुए हैं। हाँ, तो इन्हन का गोद ले लेते ही। हाँ, चल। देखा बतलाई का कहत हैं। चला, चला, चला। कहत ही बेटवा। हाँ चाचा जी। तुसे अपन पेटे पाले बिना तो चोरी करत है। हाँ। देखा ऐसा है कि तोहका सबके पेट पाले बिना धन दौलत के जरूरत है, राशन पाती की जरूरत है। हाँ। और हमका सबके भगवान बे औलाद किहे हैं, हमरे सबके औलाद ना बा। अगर तुसे यहीं रह जा, हमार बेटवा बन के रह जा, कौनो दिक्कत है का? नहीं, कौनो दिक्कत नहीं है। हमरे दुनों जने के मरे के बाद ई पूरी प्रॉपर्टी तो है, ई घर दुआर, 52 बीघा खेत है। 52 बीघा? हाँ, सब तो है। सब हमार से है क्या? हाँ, सब तो है। अरे, ठीक बा। हम तो रहबै। हाँ, हम और रहब, हम और रहब। सारे नहीं किए। ये रहे, ये रहे। अरे। ठीक है, बस हमार सबके सेवा पाती करा, जब तक जियत ही, ओकरे बाद ई सब तो है। एकदम। हाँ, हम करबै। एकदम, एकदम, हम आऊ, हम आऊ। सेवा पानी, खाना पीने सब कुछ करब। ठीक है। हमसे चोरियो छोड़ देबै अब। बस उहे, उहे हमहू कहा चाहत रहे। अरे हम कहत ही जहाँ खाना पीना रहना सब कुछ मिलता ही है, हाँ। कपड़ा लत्ता सब मिले, सब मिले। तो कौन इतना बड़ा बड़ा घर। इतना बड़ा बड़ा घर। आखिर जब हमका तीन तीन ठे बेटवा मिल गए, जे एकदम बेऔलाद रहा, कुछ ना रहा, अपन कोनो शौक न पूरी कर पाएस, ओका अगर भगवान तीन तीन ठे औलाद दे देता है तो का चाहिए ओका? हमरे सबके बाद तोहरे आई सब। हाँ। तो ठीक बा। यही रहा। हाँ, यही रहा। हाँ। ठीक है। अब खुश है ना? हाँ, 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 एकदम खुश है। चल, चला, चला अंदर दिखाई। चला। देखे है वैसे कार रतिया खिले है ना? हाँ, हाँ, वो तो। हाँ। अब।